बैठा, झुला देते ना, हमका तो देर होत क्या, जाए क्या करता हूँ। झुला दे, झुला दे। बहुत गरमाए हमरे अम्मी, ये जाए क्या है, चला, चला, अब सुना, एगो बाबा, एका सारे कैसे झुलावत कि ना, पलट दे सार के पड़े, ठीक? ठीक, ठीक, ठीक। बहुत बढ़िया लगे। रोवाई के लिए। चला, झुलाई। हाँ, चला। देखा भाई, जब पाँव का पकड़ ले ना, गिरे उरे गारंटी ना बा हमार। हाँ, चला। हाँ, पकड़े रहे अपन। चला। एक हाथ झुला दे, हाथ पलट जा। छोड़ दे, लागे तगड़ा। छोड़ दे, एक छोड़ दे। हाँ। कितना मस्त लागत बाटे, हाँ। मजा आवत क्या है कसारी। अब पलट जा। बड़ा पानी बरस गयो, कामो ना लगा हमार। ठेकेदार पैसो ना दे हमार। अब एक तो त्योहार नुकसान बा। अरे कहाँ बाटू? कहाँ गऊ सुनत यहाँ? हाँ, आ गया। का कमाई के? आज बड़ा जल्दी आ गया। अरे निकर गए तू, इतनी देर लागत है तो मोबाइल छोड़ चली आवा, छूटत ना बा मोबाइल ही तो है। आओ जल्दी। आ गया आज कमाई के बहुत जल्दी। अरे का बताई, काम नहीं लाग हमारे आज। काम वाम नहीं लागत, पैसवा तो मिले होए, देत होइहे सेठ। पहले पैसे मांगा तू, हमका ना देखबू हम कैसे आवत है, खाए पिए नहीं कुछ खाए पिए। अरे खाए तो गए सबेरवा। अरे देख के ना खाए कै बजे आए खाए के हम। खाए तो रहे सबेरवा, अबे तो भाई 1 घंटा में। अच्छा चलो ठीक है, हम तो एक कुर्सी लेके आओ बताई। आवत है लेके। जब देखा तब पैसे पैसे मांगे, जितनी मेहरारू होत हिन सब पहले पैसे देखिए, हाल ना पूछे का खाया पिए कि नहीं खाया पिए। अरे लेके आवत यह कुर्सिया, जल्दी लेवा, गोड़ पिरात है एक तो हाँ, ले हमार। बैठा। अरे कैसे हमका बैठावत यहाँ ही ले है। बैठता नहीं का? झटके मिलत यह सब कुछ। हाँ, का कहा दिया बतावा? कहते बाजार चला चलते। अरे रोज रोज बजरिए में का कमो रातों का? कब तू हमका रोज रोज बाजार लिया जात है? अच्छा ही बतावा, सामानवा का लावे क्या है? सामानवा लावे क्या है? मैदा ले ले है, आ सूजी ले ले है, बेसन ले ले है, और ला बाकी एमे सामानवा लिखा है, इहो लिया दे है। सूजी, मैदा, चीनी, मेवा मसाला, रिफाइन, खोवा, फेयर लवली। अरे देखा, इतना बोरा सामान लिखे है पर्ची में। तो कहा का तो थोड़े सामान है। तो थोड़े तो है। पर्ची ला अपन जा। हम अच्छा, ऐसे करा, हमका पैसवा ही दे दे। पैसा हम लगे ना आए बाटे, पैसा मिलबे ना आए हमका। द पैसवा, हम चली जाब, लिया लेबे। पैसा नहीं बा हमरे पास, देख ले, टोले जाते हम काम हमका गाँव में, समझो। माँ दिमाग खराब ना करा तू अब। जा अपन जाऊ, चाहे जिन जाऊ। हाँ, जा, जा, तोका दिया सुतारे मिलत है जाए वाला। पैसा रखे हुए हैं, झूठ बोलत हैं। चलते इनके जेबवा में देखी थी, सामान ज्यादा नहीं रहा, तबो कहीं ढेर सामान। चलते भाई देखी थी, पैसा कही थी, इनके पास पैसा नहीं रहते। चाहिए देखी जेबवा में रखे हुए हैं। सहिए कहत रहन का पैसवा नहीं बाटे इनके लगे, में थइये नहीं है। देखी बुसकटवा में तो, या देखा तो ना पैसा रखे हैं, कहन में पैसे नहीं बाटे। देखा, 1000 रुपया रखे रहेन है, कहा था हमें पैसे नहीं है। एक बुसकटवा टांग दी, नहीं कहिए कि हमार पैसवा निकाली नहीं क्या। अब चलते बुद्धू के बोलाई, कह दी जौन है चला हमका लियाए, कब हम लिया के जइहे ना, ई गिर जाता है बार बार। हमका टांग दी जनाए ना, गिर जाता है। चलते बुद्धू के बोलाओ। अरे यार, अउतिन नहीं बे ढंग से, फुटुइये के। भाग बे, भाग, भाग, भाग। चलता है बुद्धू के 5 रुपये के समोसा खियाओ, तुरंत तैयार होइहैं। कब बे दिमाग खराब है, हट, एके बनाउबे न करबे, आपन चलती बनावे। का बुद्धू, ये रील बनवत है का तू? हाँ भौजी, का हुआ? चलते तंग बाजार लिया चलते भैया, हमका सामान लियावे के रहा है। बाजार का भौजी, बाजार जा ना जावे, कुछ खियो तो पियो तो हइये नहीं। आ बुद्धू, ऐसे कैसे कहता है? जा तो तोका खियाइत नहीं हम। चला ठीक है भौजी, अबकी लेकिन जलेबी खियाऊँ, चलत तो ही। चला ठीक है, चाहे जलेबी खाए, चाहे जौन खाए, सब चीज तोका खियाउब। ठीक बा। हाँ, चला। चला। चला फिर। चला। अरे रुका, झोलवा लेता ही हम तनिके घर से। जा लेके आवा। हाँ, जाते। कहो, कौने तलाश में रहा, इहाँ एमुर उमुर लखत हा? अरे, तोहार घर लूटे जात रहे। पागल हो गला का यार? घर वो हमका बताए के लूटे जाबे तू घर? तब का जानता, हम ऐसे घूमत है। यार, पागल हो गला का यार? निकला यार हियाँ से। अरे यार, मजाक करत रहे। चलते तई झुलना उलना का डावा है। यार, झुलना तो वो अगली बार उहे लंगड़ुआ डाए रहन, अब की बार डायन नहीं बा। तो आवा चली देखी, कतौ डावा है, झूला जाए ना यार। हम कहत ही, उ जौन लल्लनवा है, वही के हियाँ एक काम करा जाए, चला जाए। वैसे भगावत रहत है, लेकिन चला कौनो न कौनो बहाना झूलिन लेहे हो। अरे चला, उसे हर बार देखत रहे हुए, अगर केहू न देखा, झूल लीन जाए ना बस सब। हाँ, एकदम सही कहता, बस ऐसे इधर उधर देखत रहे हुए, जैसे न देखे हुए केहू ना देखा था, बस भन से बैठ के दोनों जने आपस में झूल ले। झूल लीन जाए, बढ़िया चला है। हाँ, चला, ठीक देखे ना पावे। चला, चला, चला। हाँ, चला। आई गए भौजी? हाँ, आई गए। चला। आ बैठा, चला। अगवा बैठ लू ना वहीं। तो ला, अगवा बैठ ले, बोला ऐसे झोलवा टांग ले। आ, थोड़ा चला। बैठे जाए। अरे, वहीं कहाँ बैठा दिया है? अरे, अगवा कहा के मतलब हमारा अगवा तई गवना डाक जा। चला, ठीक है। हम तो जाने अगवा कहा था बैठे। ना, ये भाई गिर परबू तो वैसे मोट किया। सावन के झूलों में मुर्गी मंगाया, तलवा के घर में ना, तलवा ना, ना जानता है, सावन में घरे वाले बहुत मरिहैं हमका। आवा देखी यार, दुहरवो करे केहू होए ना। आए बुद्धू, बैठा लेते हैं। अरे भौजी, वहीं मेड़वा बैठे, वहीं गिर पर जाबो, तब वहीं वो कहबो गिरा दे हमका। आधे रास्ता तो हमका पैदल लिया के चला तो हा। तब नहीं, अगवा चली चला। हम पैदल न चली जाई। अरे, तई सड़किए चली चला। आ, चला फिर। इनका बैठाई, वहीं गिर पर जी कहूँ। तेरी याद जो आती है, कलुई नजर नहीं आती है, मुझे बहुत तड़पाती है, मगर याद सताती है। गाय लेता है। हाँ सार, गाना कौनो गावत है, कहत है, जब तेरी याद आती है, तो कलुई बड़ी सताती है। हाँ, मर गई है, तू। अब पता नहीं सार, ऐसे ऐसे गाना गावत है। आवा जल्दी देखी तो। ऐ करीबक तो झूलन ना हुआ, ई सार कहाँ बैठ के झूलत है? अरे चला भगा, झूल लेंगे। चला सार, एक मार के हटा दे, अपना सो झूले। हाँ, चला। चिलबिले के पेड़िया, तब हम फरे चाही। का हो ए, कहाँ तू? ए पर सगियाने के ना डावा है, लड़किया के झूले भी ना डावा है। का देखा था? लड़किया बरे उतरा। रसिया त मोटवार बा हो। कबे ई पागल हो गला है का? का बरबरात है? का बोला था? अरे यार भैया, भाई तो लाग जाता है यार, इतना जोर मारा, कितना भी ना मारा तू। तोका पागल नजर आवता है, हाँ? तो कहो हमका काहे मारा अगर उ पागल ना आया है तो? अरे तो पागल नहीं कहा था तू, तबे मारे तोका। ए कलुआ उतर बे, उतर, उतर, उतर। ई लड़किया खाती झुलना डावा है बे, ते समझा कर, उतर कलुआ। हम ना, हमहू झुलबे। उतरा था कि नहीं, हैं? हम ना, हमहू झुलबे। उतरा ना, उतर जल्दी। जाते हैं अपने अम्मा से बताऊँ मैं, हमको मार के भगा देने में। क्या देखा आया झुलना झूला। हाँ। एक काम करे, एक काम है, बोलाई क्या? कौन का मुआ है अब? अपना दूने बैठा जाए, ओका कह दी झुलावा, झुलावा। हाँ, ई काम सही है। ए, ए बे, ए, आ, तुहूँ झुलाओ, आ लौट जाओ, आवत है यार। आवे दे, आवे दे। आओ, आओ, झुलाओ। आज वो थकाई दे भाई। बैठा। हम घरे बताऊ दे, बता देना, हम मत मरवाओ तोका सबका। तू हमू बैठ जा, कौन बैठ बे? बैठा तू। ऐसे तो हमहू बैठत है, ठीक? हाँ। ए बे, तुहू बारी बारी झुलाओ, सुन, हमहू झूल ली, तहू झूल ले, ओकरे बाद फिर तोहार नंबर आए। हम झुलाई तो हनुमा। हाँ, हाँ, झुलावा। झुलावा। ए भाई, ए, जाना हमरे घुमरी परैया आवत, तै धीरे धीरे झुलवाया, ठीक? ए बे, तै धीरे धीरे झुलाया, ठीक? रस्सियाँ टूट जा। आओ भौजी, बैठा। हाँ, बैठते हैं। पिछुआ बैठबू का? तो कहाँ बैठी? अगुआ बैठा, पिछुआ हवा कम है भाई, तोरे बैठे दग जाए साइकिलिया हम और। अगुआ बैठी गिराया जिन देखे। नहीं गिरबू उरबू ना, बैठा। अरे राम रे। ए भौजी, का खाए? हम तो चल बैठी ना पावत ढंग से। ए, खाना खाए और का खाए? अरे राम रे। अरे देखो, अरे, गिराया भौजी। जी। ई का करती है भौजी? का खा तू? आ, गिरा देवा तू भैया। अरे भौजी, कौने चक्की का आटा खात हो, हम तोका बैठा चलाइन ना पावत ही। ए, कौने चक्की, कौने? आ, देखा, अरे, गिराया लागल तोका भैया। बैठा चलावे ना पाओ हम। ए भैया, ए, ए, रुक जा यार, चक्कर आवता है यार, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। का हो? का भाव? तई चक्कर आवता है, रुका रहा। हाँ भैया, अब चला झुलावा, अब चला। ई ले देख। अब चला। झुला देत ही। ई यार, बहुत मजा आवता है यार। बस अब हमहू झुलबे। ए बे ना, ए बे तई दे रहा हूँ। नहीं, हमहू बहुत कब्बे तुसे झूलत आ दुनो जने, हमार गोड़ पिराला, हमहू झुलवा पाई। तई दे, अरे, अरे, देखा यार भैया, ए उठावा यार, ए, ए उठाओ बे यार। अरे, ए, अरे भैया, कैसे उतरा जाता है? लाग गए यार। हाँ? अरे यार, हाँ यार, तू कैसे यार? घंटा ना हम झूल ना झूला, झूलत जा अपन, बताओ ता, जानबूझ के गिरा ना, तू ना। हमहू झुलावा पहले। हम ना गिरा यार, देखा तो हम बैठा सा तो भाई। का तू पहले उठ गया, बताया का ना हमका? अरे, हमका तू खड़ा हो गया। तू यार। हलकान तो हमका उठ गया, मैं। चल, आवा, आवा, खड़ा चले जा। झुला जा, तब जा, जा भैया। नहीं यार, तू ना झूल पे। नहीं, हम झूल पाए। झुलावा हमहू का। अरे, झुला दिन जाए। झुला दे, तब सारे झुला दे। सुना, सुना, एगो सुना। बैठा, झुला देते ना, हमका तो देर होत क्या, जाए क्या करता हूँ। झुला दे, झुला दे। बहुत गरमाए हमरे अम्मी, पिए जाए क्या है, चला, चला, आवा, सुना, एगो बाबा, एका सारे कैसे झुलावत कि ना, पलट दे सार के पड़े, ठीक? ठीक, ठीक, ठीक। बहुत बढ़िया लगे। रोवाई के। चला, झुलाई। हाँ, चला। देखा भाई, जब पाँव का पकड़ ले ना, गिरे हुए गारंटी ना बा हमार। हाँ, चला। हाँ, पकड़े रहे अपन। चला। एक हाथ आ जाता पलटा। अच्छा, छोड़ दे, आगे तक। छोड़ दे, जा, जा, छोड़ दे। हाँ। चला। चला, एक सारी झुला जिंदा एकदम मस्त। एक बार कहीं झूले जा, झूले, झूले। कोई बात नहीं। और चढ़ाई भैया? हाँ, नहीं भैया, नहीं। मजा आता है, इतने बहुत है। हाँ। अरे बाप रे! अरे बाप रे! अरे गिरा है, माँ, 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 अम्मा बताओ, इनका तो मैं अंजाम का गिरा है। अम्मा, अम्मा बताओ। हाँ, पटना जी, मामा जाते भाई जान हम। रुका, रुका। का भैया? तू इहाँ घूमता तो हम लोग दूसरे के साथ गोलगप्पा खात रही। का पक्का खात रही? का बात करता है? हमार मेहरारू घरे बा। घरे ना, घंटा बाटी ना भाई, देखे बाजार में घूमत रही ने। अरे यार, हम अबे घर घूम के आए, खुदे घर आए, गौनम घूमत है। घर और ना बा। अरे तू अब गलत बोलता है, ज्यादा बोला जिन। चला दिखाई तो का। राजा हम जा देख लेत खुदे। जा देख ले। हाँ। कहा तही भौजी? हाँ? देखा साइकिलिए वाले तोहू ना जान पाऊ ना। हाँ, सही बात है, तबे तब की गिरहुबे नहीं भैया। बहुत बढ़िया चलती है लेकिन हाँ, ना। बढ़िया चलती। चली तो रिश्तेदारो रोज आए आए फाट परत ही, चली हम दूसरे के यहाँ कुर्सी मांगी। चला देखी देती कि नाहीं। दीदी, दीदी, अंदरवा केहू देखात नाहीं है, चली देखी तब हम। लागत है दरवाजा बंद है, हबो नहीं है। चला हम इहे लइ जाते, इहो लइ जाते हैं दुनो। चली, अब तो सब कुछ पाएंगे यही। आए, एन कहाँ से निकाले चली आवत है? हमारे घरन से कहाँ निकाले आवत है? अरे, तनिक रिश्तेदार आए रहने, लइ जात रहे। तो कैसे पूछू? अरे, हम कहे कि भाई पहुँचा देबे करब। तो कैसे पूछ के लइ जाओ जात है ना? चल रखा हमारा सामान घर में। अरे दीदी, रिश्तेदार आवत हैं, तनिक ले जा दे, मैं पहुँचा देबे। जा, अच्छा लइ जा। अच्छा, चलो ठीक है। हाँ, जल्दी। ठीक है भाई, जाते हैं फिर घरे। हाँ, जा। तू रुका, हम जाते पानी वानी लेते हैं, पी ले जा। ठीक है, जा लावा। हाँ, जाते ले आ। कहाँ गए रहू, हाँ? गए रहे बाजार, तू ना लिया जाबे तो का को लिया नहीं जाएगा? का बे? जेका मेरे पास भागल रहत है। अरे हम कुछ ना करे भैया, भौजी ना आ रही हमें लगे। जब तूने लिया जाबे तो लिया ना जाएगा, हम लिया गया ना, बाजार। ना, दूसरे हो तुझे, तू भाग जाइए, भाग जा, भाग जाइए। जात है ये। आया जी यहाँ से। ठीक बा। भाग जा अब। जात ही। हाँ। आ तू चाहे घुसुर जाओ घर में, अच्छा बोले लगे तो। चला।